जिंदगी में सब काम जरूरी है बाबू, ठीक है, लेकिन बुढ़ाई दाई काम करता, ये ठीक है? बेटवा, अपने जिंदगी में जौन कुछ बोए, वो तक काटे बस। अरे, कब आइ गया तू? हम तो अबे अउते ही। बता बाबू, रोवत काहे यहाँ? अरे, तो अब तोहका एक साल बाद देखत हौ, कमाई के आवत हा तो रोइहैं ना। दुलहिन, ए दुलहिन, एतना जनी का करत रहत हन इही घरा में, एतनी जून होइ गई, चहियो न मिली अबे। का बाटे बुढ़ऊ, दुलहिन दुलहिन चिल्लात हा तू? अरे दुलहिन, देखतू एक पसर हो तो चहिया बनाइ दे देतू, पी ले। तू तो ऐसे चहिया चहिया चिल्लाता जैसे हमका नौकरी धइले हो, तो और चार हाथ तक जीभ बढ़ी रहा सुबेरहीन। अरे दुलहिन, इस तरह जिन बोला भैया जौन आटे। अरे दुलहिन, जब से तोहार दुइ जने के शादी बियाह करे, अपने घर में खुदे नौकर बन के ही हम। केथक नौकर बन गया हा बुढ़ऊ तू? बहुत ज्यादा बना है, घरे घरे जब को पिचाले करत रहत है, का जानी का करत है, नौकर बन गया हा तू जौन। अरे दुलहिन, तोहरे बूढ़ा रहत ही, 8 बजे तक खाना बना के दे देत रही। 8 बजे तक खाना बना के दे देत रही, तबे तू बहुत मोटाइन गया बाट्या। और ज्यादा अगर हलबुली रहे ना, जाके बनाए खाए लेवा करा पे। अरे हम कहत है दुलहिन, जब हमहिन के बनवा खाए के रहे, क्या तोहार दुनो के शादी बियाह करे कौन मतलब है हमका? हाँ तो शादी बियाह करे, चुप मार कैसे बैठा रहा, जब बनाउब तो खाए के पउबे। और दतुइने करे है कि ना अबे? नहीं। दतुइने लाई हम तोड़ के कराई दी ना। दतुन कहला चाय लेके आवत ही। ई दिन देखे के भा है आज हमका। दुआर छोड़ के कहाँ इतना पिछोरवा बैठा है? तू दुआरे हुआँ हेर के बहाय दिए ना, उठ के आए हैं हियाँ ही। अरे दुलहिन, जहाँ बैठे रहे हुआँ छाहा रह गई, का करी हम, घाम देखे भाग गए हमू। तोहरे हमेशा ठंडिन घेरे रहत है ना, ले चहिया। और चाय पे एक बार गिलास धो के धई दे है। दुलहिन, कुछ बोरन ओरन ना है ना? कुछ अहाय वहाय ना है, अब पैसा खतम होइ गया बाटे, तोहार बेटवा पे भेजे ना है यहाँ पैसा। अरे देख ले, अलमरिये पड़ा होए एक आध दो ठो। हइये ना बा, कहा त कहाँ से दई देई? अब चाय पे एक बार गिलास धोए दा शुद्ध कइके, ओकरे बाद गोबरो बहावे के है। यह जवन गति है घरे में, बाप की इज्जत नहीं कौनो। बतावा, पतोह बाटी घरे में बैठी हैं, आ छोटका जने जाके नैहरे में बैठी हैं। मेहरारू के राज में कबो गोबर जो ना भरे बहाए नाही, आ पतवन के राज में गोबर भरी बहाई लइ जाई, साफ सफाई करी हम। दुलहिन, ए दुलहिनिया, एतना जनी का करत रहत ही, घर में तोपी रहत ही सब जनी। का होता बाबू? अरे, इहे गोबर उठाए दे रही, बहाए आई, ले आई। अरे, ये इतना गोबर तोसी ना उठाता है। हाँ। कहाँ बहाउबे? हमरे ऊपर बहाई दे। पगलान हा का तू? अरे, तू ही दिखा दिया, ऊपर बहा दे। तोहका ना पता गोबर कहाँ बहावा जात है? अरे, हमका सब पता है, मतलब घूरे में बहाई जात है। अब ठंडिया मनई पाथत हैं। तो घुरवा पे ले जाके बहाई दे होत्या। वैसे बताउते नहीं आ तू हमका। ले ले, अब भरा उठा के ले जा अकेले। हमरे इतना जांगर ना 10 दाईं गोबर उठावत रहब। अरे जा, हम भर लेबे, बहा लेबे। ले जा, थोड़ थोड़ भर के बहावा। बताए कि बतावत यहाँ अब। गत यह है घरे में। ई मुसीबत कब छूटे भगवान हमार। चंपा, हे चंपा। का बाटे? हियाँ आवा। कहत ही? बोला। बाबू के बहुत याद आवत है, जे घूमे आई का? अरे हुआँ चला गए ना त हाथ गोड़ तोड़ देब। माँ हाथ गोड़ तोड़ देबू त का हुआँ तू सोचबू का फिर? फालतू बकवास जिन करे, ठीक है? हुआँ चला गए ना, हमसे बुरा के होए ना। उ तो हमहू जानती, तोसे बुरा ई दुनिया में केउ न होए। का कहे तू? हम तोसे बियाह कइके फंस गए। अरे सुख मनाओ, हम तोसे बियाह कैले, नहीं तोसे केउ करत ना। अच्छा। अच्छा, का बा? और जैसी करे होतू तू और कतो ना, हाँ। तो तू दो तीन हाथ चली आउतू, यहीं रहतू। का कहे? दो तीन हाथ पउते? और कही तो। अरे हम सीधा ही बहुत। हाथे पे ले रहते न, हाथे पे। ओका हाथे पे थाम ही लई है, खाए पे शरीर बनाए बाटू। तोहार ना बनी है, हमार बने शरीर है तोहार। मतलब, जब से तोसे शादी की तब से हमार शरीर बन गया है? और का, नहीं टिट्टी भरे के रहा तू। जा पे काम कर। काम तो करबे करब। दुलहिन, ए दुलहिन। का बा, दुलहिन दुलहिन चिल्लात रहत हमेशा तू? अरे कहा थी 50 रुपया रखे हो, दे द्या। हाँ, तुहू तोहार बेटो कमा के दे या गाड़ के धरे, जा खोद के निकाल ल्या। अच्छा रुका, आई गई। कहाँ जाता है बुढ़ौना, पगला गया बा का आई? दुलहिन आओ, चलो बताओ कहाँ गाड़ा है। अच्छा, जाता पैसो खोदे? हाँ। तोहार दिमाग खराब भा है का? का भा? मतलब हम वैसे कहते, तू सही से गए गए तो निकाल लाया। अरे वैसे बोलते नहीं है तू। पैसवे ना बा, कहाँ से देई बतावत हा तू? ए भगवान, बताओ, 50 रुपया कीमत ना ने घरे में हमारे। रह जा, लावत है, जब देखा तब पैसे, और कथे बिना पैसो तू मांगत है। अरे सर्दी भा है, जुकाम भा है। बीमार तो ना जनात हा कौनो कइती। अरे सुखी सर्दी है। तोरा सब पकड़ ले बैठे बैठे खावे। हना ले आ, और दवाई लेके तनी जल्दी आया, काम है ढेर। ठीक है। कहती चंपा। बोला। हम तोसे बहुत प्यार करी थी, तोहरे बिना हमका कुछ अच्छा ना लागत। तबो तू हमसे दुआर बहरवाबू, चूल्हा सैतवाबू, और साथे साथे खाना बनवावत हो। तुहू से हम बहुत प्यार करी, ठीक है? तोरे खातिर हमका कुछ अच्छा ना लागत है, तोरे खातिर हम पूरा दुनिया से लड़ी जाब, ठीक है? लेकिन तू तो हमेशा हमहीं से लड़त रहत हो। अरे दुनिया हमार तू ही ने है। जा झाड़ू लगाए ला, जा दुआरो बहार दे, जा जल्दी से। अपना मोबाइल देखत रही है। का करी, हम थक गए हैं, जा चला जा झाड़ू लगाए ला। आए हाँ प्यार करी थी। ये है हो, चापे चला होता दुआरो बहार कहीं पर। अरे बाबू, तू कैसे अचानक फाट परे बाबू? का रे? हैं? शादी बियाह करे है दुआर बहारे खाती? अरे बाबू, ऐसे खाली समय रहत, हमके तनी बहार दी। आ उनका सुधार नहीं पाऊ अबे तक का? बाबू, का जरूरत है उनका सुधारे के? हम तो सुधर गए। ससुर के नाती। अरे तो शादी बियाह कर दे तो का मेहरारू गुलामी करे बारे? ये हमार कमी ना हो बाबू, तोहार कमी अटे। हमार कौन कमी है? तब तो हेर के गद्दी वाली शादी करे, सोचे दहेज मिल जाए। अरे तो हम ई नहीं जानते तोसी दुआर बहरोइहैं, चूल्हा सैतवइहैं। अच्छा बाबू, तोहका कैसे पता हम चूल्हा सैती थी? अरे हमका जिन दुनिया के कानून बिच्चा सब हमका पता लागत है। चंपा, चंपा, हियाँ आवा। का भा? अरे बाबू आए हैं, पानी उनी पिए के ले आवा। आए हैं, पानी काहे के दी? कह दे वो टंकी भरी है, टंकी में जाए पानी पी ले। देखा था ये सहूर है इनके। का रे, बाबू आए हैं, टंकी में नहीं पानी पिए? हाँ, अच्छा ई बताओ कई दिन रहिहैं? कई दिन रहबे बाबू? हाँ, यही दो चार रोज रहब। दो चार रोज? हम तो बने के न खियाउब, ठीक है? तोका बने के खियाओ को खियाओ, नहीं तो इनका कह दे चला जाए। अरे बाबू, यहाँ कुछ इज्जत करा। कौन इज्जत करी इनका हम बूढ़ों के? बाबू। हाँ। तू टेंशन जिन ले, हम बना के खवाउब तोका। तू बना के खवाओगे? हाँ बाबू, अब उनहू के हम बना के खवावत रहे, अब एक आदमी और बढ़िया, तोहू के बना के खवाउब। हम कहती वो का करिहैं? ओ बाबू कुछ ना करती, हमारे के करे के पड़ा सारा काम। ससुर के नाती, हम जानते इहे सब करती है इनके हियाँ आए के तू। यार बाबू ससुरारी में हियाँ तो जिन मारा, गाँव वाले देखिए तो का कहिहैं। आ बैठा। बड़ी शर्म यहाँ तोहका की। आ चुप्पे भाग चलू घरे। आओ चला घरे जाई ना, दीदी कहा थी गोड़ हाथ तोड़ दो। बाबू। हाँ। जा चला जा घरे न होए तू। ऊ काहे का? असल में गौना वाले जो देखत हैं बाबू ताना मारत हैं, बाप पूत ही ससुरारी में टिका है। ससुर के नाती यह दिन देखे भाई हमका। ना है बाबू, रतिये में भगवइया रहे, लेकिन हम सोचे कहाँ जाबे अब हम। कहा के मतलब हमका बहियावत यहाँ तू? नाहीं बाबू, बहियावत नहीं ना, सिर्फ कहत ही जानता, जा 3-4 दिन में आराम से आइए फिर। एक काम कर। हाँ। तो हमरे साइकिल में हवा भर। बाबू, चाइना पाइप भर ले। अरे बेटवा, सांस फूलत यह है। अरे, तो का मुँह से भरबे? ए, ससुर के नाती हम भर लेब। लाओ दे पंप। कहा दवाई लावे जात ही, कहाँ रहा? 3 घंटा होइ गवा। अरे दुलहिन, बड़ी भीड़ रही ही, लेट होइ गया है। तोहका हम जितने कह रहे जल्दी दवाई लेके लौटा, घरे ढेर काम बा, उतने देर करता है। अरे दुलहिन, चार कोर बना हो, लावा खाली त करी हम। हाँ भाई, घूम के आवता, तोहरे भूख लागिन गे रहे। पूरा घर में हम अकेले पोछा मारी डई, इतना बचा, ला पोछा मार ले, खाना खा फिर। अरे दुलहिन, चार कोर दे दे, खनवा खाली त पोछवा लगा देत ही हम। हम कहा तो इतना पोछा मार देबा तब खाना देब। ले आवा। साला एक साल बाद गाँव आवत है, पूरा गाँव नक्शा चेंज होइ गया एकदम। बाबू। अरे बेटो, कैसे अचानक आ गया? खुश रहा। अरे बस ऐसे 10 दिन छुट्टी मिला, हम चला आए, लेकिन तू ई का करता है? अरे बेटवा, घर के सफाई सुफाई करे के चाही। ई बतावा, तू कभो घरे काम, खेते काम छोए ना ना, आ तू आज घरे सफाई करता है? भैया, जिंदगी में सब करे के पड़ जात है। जिंदगी में सब काम जरूरी है बाबू, ठीक है, लेकिन बुढ़ाई दाई काम करता, ये ठीक है? बेटवा, अपने जिंदगी में जौन कुछ बोए, ओता काटे बस। अरे, कब आ गया तू? हम तो अबे अउते ही। बता बाबू, रोवत काहे यहाँ? अरे, तो अब तोहका एक साल बाद देखत हूँ, कमाई के आवत हा, तो रोइहे ना। सही कहत है। अब खड़ा रहा यहाँ पे, घर में जिन आया। तो यार बाबू, तू रोवत काहे है यार? अब हम आ गया ही, फालतू रोवत है। खड़ा हुआ ऐसे। बाबू, खाना वाना खाए ना अभी तू? का खाना खाई? का बतावा? भूख लाग जात दुलहिन, तोरे खातिर जौना ते काम कर खा। मतलब अबे खाना ना खाए, काम कराइए तो खाना दइए, हैं? हाँ। अबे दिन कम आई बताई हम। ए, तनी जल्दी चली आवा, पैर में मेहंदी नाई लगा है तोरे। यहाँ जयमाल पे चल दिया। तू तो अउतमान बिगड़े लागे। पहले ही बता। का? ई का करावत है बाबू तू? कुछो ना बाबू, कहा था ना, जब काम ना करी तो खनवे ना हजम होता, ई बिना अटे काम करम जुटा। का बाबू? ठीक है भैया, जौन कुछ होता सही है। अरे तब तोरे इतना दिमाग है नहीं, बुढ़ाई दा पोछा मरवावत या तू। अपने लेके मारा था, हम थोड़ी के उनका पोछा मारे क्या? अरे अपने मारा था, तोका मना करे चाहिए ना। रोका जिन बेटवा। अरे यार, बिगड़ा जिन। चुप रहा, तो दिमाग खराब हो गया एकदम। चला ठीक है, लाओ बाबू उठाई दे रहा। लाओ बाबू उठाई दे, कहीं के। चला अच्छा। ले, ले चला, हम आवत है। वो करिए मुंह बनाई के। बाबू आवे हम किनारे। बैठा बाबू, बैठा। और सब बढ़िया बाबू? ठीक है, बढ़िया है सब। अई बतावा, जब तोसे बीचे बीचे हम बात करत रहे, त हमसे एको दाएं बता ना सकता है कि घरे इतना गाँव से लफड़ा चलता है? बेटवा, का बताई, चली बता दी, तुहूँ परेशान हुआ, बुढ़ाई दाई जौन कुछ हुआ, हम आपे झेलत ही। चला ठीक है, आप टेंशन जिन ले, अब हम रहब, सब सही हो जाए हियाँ, ठीक है? हाँ, ले बाबू, का रखे रहा। बेटवा, कैसी आई? ये 50,000 है रुपया बाबू, एका रखे रहा, ठीक है? ठीक है। यही बतावा। हाँ। रमेश कहाँ, देखात नाहीं ने? उनका ससुर के जिन पूछा बात, एको पैसा के बता देता ही हम। का भा? माई के लई ससुरारी में टिका है। ससुरारी में टिका है? कब से गा है वही? अरे गा महीना से। अरे बतावा, आदमी अपने घरे दुआरे यार, बाप का सेवा का तो गा ससुरारी में वही। अरे मतलब नीक गुण सहूर जिन बतावा उनका। सारन मेहरारू लैले का बताई। फोन करता ही, उनका बताए दे, जल्दी चला आवा, हमार तबीयत बहुत खराब है, ठीक है? ठीक है। अरे भकरा ना, हम बाबू बोलता ही। अच्छा बाबू। हाँ। हाँ, बोला। कहा दी तुरंत आवा, हमार तबीयत खराब है। हाँ यार बाबू, अबे यार एकदम भले रहे, बीमार होई है। अरे तो पागल, बीमार हो हम कितनी बेर है। तो अब आए तुरंत ना आए पाओ फिर हम। का करता है? अब का करता ही, जात रहे का तो हम घुमावे नहीं के। जा घुमावो, नहीं काम तो ये ठीक है। सुन ले बेटवा। हेलो, उनका माई के लेके जल्दी चली आए घरे, हम बताऊ देते हैं, अगर हम आइ गए ना, तो जान ला तोका जो एको पैसा के तो इज्जत रहे ना देब हुआँ। जल्दी आवा। साले हरामखोर जा जाए हुआँ बैठी यहाँ ससुरारी में बियाह कैले बाटी। चलो बाबा, कुछ खाना पीना खाइ लाओ, चली। चलो। सुनता है? अरे, का बा? हियाँ आवा तनी के। बाबू, तनी तू रुका, हम आवत है, ठीक है? का बा? अंदरवा चला तनी के। अरे का बा, बोलबू बस इधर उधर हमका टहराए बाटू। का बाटे, बाबू के देहा है? अच्छा, मतलब नजर गड़ाए रहे, का देत रहे, का ना आए? नाही देख ना पाए, तबे तोसे पूछत ही। जब देख ना पाओ, काहे पूछती नहीं है तू? कुछु देत रहा, का देत रहा, ना जाने, तू पूछत ही। पैसा या दिन है। काहे बिना बाबू के देहा है? रखे बिना दे हो, के बिना दे? का हम ना रख पाई पैसवा का? तू रख ले तू पैसा? हाँ। तो ओका दे दिन पैसा, सब 2 दिन में सब सफा चट हो जात। मतलब हम बहुत खर्चा करी थे, हैं? ए, का तू अपने आप का बचत खाता समझत या का? सारा काम हम करी, बनाई खवाई हम, पैसा दे के आवत है बाबू का। एक बात बताई, का? जहाँ आज खड़ी बाटू, जहाँ तू आज बाटू, होनही के देन आई। का करबा, ओनही के देनिया, सारा कमाई ओनही के दे देबे का? हाँ, देब। चलिए, देखत रहे का, जौन जौन काम करावत या तू। आदमी महतारी बाप का सेवा करत है, आ तू मारत या, उनका लीद निकालत या तू। हाँ, तो यही बिना कमो करावत है, जइया बीमार न होए ना। अपने बापो महतारी से काम कराइ ले। हाँ, तो नौ पतो उनसे कराए काम देखे जाते का? हाँ, नौ पतो, ये बस ये सहूर सीखा। उनके पतो, उनसे काम करावा, या तू आवा बा, हमरे महतारी बाप से काम करावा। चला अच्छा, जब से आया तू बिगड़ता है यहाँ। तो हाँ, सहूरे वैसे बा, जब से आता बिगड़ता है यहाँ। तब एक एक मेहरारू वहाँ अपने सास ससुर के सेवा करथेन कि सासो ससुर सोचे कि हाँ, पतो लायक पाए ही। ई ना जानता है कि नालायक पतो पाई यहाँ। तनी होश में बोल, हम बताए देत अरे ही। तो एक चबड़ा मारा भाई, भाग जाबू, ज्यादा हमसे खिचर खिचर करू, बताऊ देत ही। ओनहु एक जने के बोलाए ले आवे करे ना का, हम ही नहीं का हुआँ बतावत ह तू। बोलाए दू जने आपे कमाए, आपे ऐश करे, ओकरे बाद तू कमा के उनका दे, हम चली घरे काम करी। बा, तू सब जने परसन तापे में जल जाबू, सुलुग जाबू। अरे हम कहत ही वो जवन करती यहाँ करे जे, तू आपन काम देखा, हम का करत ही। हाँ, तो हम अपने काम देखत ही, जा। हाँ, हम अपने काम करते कह के, मेचकुरे। भैया रुका। का बा? भैया झगरू जानता है गाँव में केउ है? झगरू तो यार हमरे बाबू के नाम है। अच्छा। का काम है? भैया वो एलआईसी कराए रहे ना, हाँ। तो उनके 15 लाख रुपया आए बाटे उहे। पैसो दे दे, जाते ना, चला जा। अरे भैया साइन करावे को, ऐसे ना दे दे। साइन करावे का? हाँ। चला। चला, आगे चला। आई गयो कमाई के? अब बाबू इतना नीक मेहरारू है, कमाए के मने नाहीं कहत, आराम से नहीं मुँह देखत पड़ा रही थी। अरे तो दिनों रतिया देखत पड़ी रहा, का करे आई गया तू? देखी थी बाबू। ससुर के नाती। बाबू गोड़ धर। हम ना रखब। अरे कादी गोड़ रख, 15 लाख के चेक आए है, कुछ मिल जाए। और बाबू भले हैं? हाँ, बढ़िया है। अरे बाबू, तहार बहुत याद आवत रही, का बताई, नहीं ना आवे देत रहे। हम तो सोचत रहे अपने बाबू के सेवा करी। उ तो जानत ही जैसे याद आवत है, 24 घंटा रोका पहाड़ होइ जा घरे। अरे नाहीं बाबू, ऐसे कौनो बात ना रहा ना। चली यहाँ बतावे। का दी बाबू? का बा? जैसे भाई तो 15 लाख रुपये मिल जाए, हमका होमे से कितना देबे? अरे बेटा, 2-4 लाख तो दइ देब हम। हियाँ भैया। का दी बाबू? वो का दी बेटा, ये के है? ये एलआईसी कराए रहे हैं? हाँ, कराए रहे। हाँ, तो वह पूरा होइ गया, 15 लाख रुपया आया है। हाँ। तो ओमा बाबू हमका दे दे, फिर यहीं लगते 4-5 लाख रुपये। रह जा पहले। दादा। हाँ भैया। आपका नाम झगरुआ है? हाँ, हाँ। तो आप एलआईसी कराए रहे का 20 साल पहले? हाँ, कराए रहे। हाँ, तो उहे आए बाटे आपके चेक, मतलब 15 लाख रुपया। अच्छा। हाँ, दुई जगह साइन करें, बैंक में जाके भजाए लिए आप। कहाँ, कहाँ करी? एक ही आगे करे, एक ही पीछे। कहाँ आगे करी? अरे मन यार, तो दादा, या हियाँ। बाबू, का होता है? एलआईसी करवा रहे, 15 लाख के चेक आए बा। अच्छा, बाबू कहते पूरी सब्जी बनाई, चला खाई ले। जौन बनाया जा, जा खा जा। अच्छा बाबू, संझवा खाना में का बनाई फिर? अरे वो नून तेल खवावा, रोटी, और का खवाबू? दादा पकड़े आप। अरे दादा रे, हमरे बाबू के नून रोटी खियावत रहे। हे बाबू, हम आई गए ना तो मटर पनीर खियाऊ। गजब खवाए बा तू, जैसे इज्जत करे वैसे देखत हई हम। मटर पनीर खवाई है आज, जाके नैहर में टिकी यहाँ। बाबू। का हो? आइए हो, बाबू के छोड़ के जाए हुआँ ससुराल में टिकी रहो तू। तू हूँ बाबू के छोड़ परदेस में टिका रहे है। अरे हम बाबू छोड़ परदेस में टिकाई तो पैसा कमाए गए टिकाई, समझे कि नहीं? अरे मऊ टिका ना गए रहे, नहीं छोड़े गए रहे तो वह अम्मी बाबू कहेन इनके दामाद आया तब रह ले। अच्छा, दामाद आया तब रह ले, और दामाद हुआँ टिकू गए। अब बाबू चाहे हियाँ बुढ़ाई जा, चाहे मरा, चाहे जिए, से मतलब है ना, ना तोका। बाटी तो एक जनी देखी है का? अरे बाटी एक जनी तेंका लेके माई हुआँ बैठा तू। का बा? का मुँह बावतिया तू? भैया, तू हमरे से एक झाड़ में रहत है। भर देब ढेला तोरे मुँहे, बताओ देत ही। बताई ना, ये सब काहे चलाए नहीं है? बाबू एलआईसी करा रहन, 15 लाख के चेक आए बाटे। उहे सुनन हुए, उहे आए, सब भागत किया आया। ओका सुने ना आए, हमका बाबू खुदे देइहैं 4-5 लाख रुपया कहेन। घंटा है ले ले आई है। का घंटा बजाओ बाबू, अब गद्दारी करता है तू। कौन गद्दारी बे? अबे कहेन देबे। कुछ न देइहैं। देखिए हो चेक। बाबू चला ही लगते भजाए ही न हो। मैं भजाए अबू। मतलब ना देबे ना? अच्छा, एलआईसी जमा करत रहे बाबू, वही किया ही तो। हाँ, हाँ। 15,00,670 रुपया। अच्छा। एका एक काम करा बाबू। का करी? एका अपने अकाउंट में ट्रांसफर करके एका अपने अकाउंट में रख ले पैसा, ठीक है कि नहीं? चलो ठीक है। एमने अगर तोरे अकाउंट में पैसा रहे, तब तो तोहार जान लगा अथी पतोह सेवा करिहैं। अच्छा। नहीं तो कैसे बुढ़ाई दा ऐसे परेशान करिहैं। ई चीजें हमको खुदो पता रही। समझे? आज तब आज दोनों जने छाप ले हैं यहाँ। वही के देन है जौन आज बनाए दे, जौन उड़ती हैं सब जनी। अब बाबू के सेवा करबे हम। हाँ, अच्छा सेवा करबे हम, चलिए। हम खुदे करब बाबू के सेवा। ना, ना, तू जा बैठी रह नैहरे। अरे, लग जाए इनका। अरे नाही भाई, गया अब सेवा करब। तू दुल्हन आपन माई दादा रखा, बस आपन खेत बाड़ी टहरा घूमा। आ तू लावे बाबू डंडा डाले का, का होती पड़ा रहा टक के वहीं। परेशान कर रहा तू। अब सेवा करबा करी है ना, चेक I गया है। पहले तू आपे देखा, हाँ, जौन दोनों जने जा कुआं बैठा है। हे दीदी, उल्टा बोलत हिया, हाँ। का उल्टा बोलता ही, बतावत हिया है। ना बोली हुई फायदा उठावा। तू हाड़ा है, ज्यादा मुँह जिन चपर चपर चलावा करा, ठीक है? छोट जो छोटे रहा करा। हम तो कहते बेटो शांत है, लड़ा झगड़ा जिन जा, जा। चेका आधा आधा कइ देने। अब हमारा भी कंटा तोका बता देता ही हम। ऐसा है ना विश्वास बात बाबू खाता धरे दा, ना तू ले ना वो ले, सही, सही सीधी बात। हाँ बाबू खाता में रही पैसे। अरे हम लेबे, हम दे देत हम लेबे। हाँ कमाई के सारा पैसा बाबू के दे देन, हम के एको रुपया ना दे। लेकिन हम लेब ना। आया तू। ले ले उड़ा, चल। जा, चिड़िया केतनो आसमान उड़े आए धरती में, ले बाबू का पकड़ा। तू मुँह बिचकावत जात बाटी। चलाओ चली। अबहीं ना, अब कल चला जाए बाबू। कल चलबे? हाँ। चल फिर।